एकदम हीरोइन लागत यहाँ, बहुत सुंदर लागत यहाँ। ए अम्मा, मोटका की बड़ाई करबू का हमरो करबू? अरे कमऊ देखा, निक लागत है कि नाहीं? तू तो भतार काटो सबसे खूबसूरत लागत ये हो। हाथ गोड़ सी के, गाड़ बंदूक एस, हाँ, चिमिरकी एस। हमरे तीन पतोह हैं, तीन के तीनों संतापिनी हैं, आपस में जलत रहतिन, कटत रहतिन, मरत रहतिन। हम उबियाए गई बाटी। रोज एक से एक चीज घटा रहे, कतौ साड़ी या, कतौ साया या, कतौ चूड़ी या, कतौ कंगन या। काम करे कह देना, तो नानी माई मर जात है उनका सबका। ए अम्मा! का वा रे ललकी, का वा? अरे अम्मा, कहत रहे हमार सड़िया फटी है, सड़िया वाले के बुलाओ। आर सब जनी को रोज साड़ी फटत रहा था, न जनी कितना साड़ी फाटत रहा था, न जनी कितना काम करत हो। काम करे के कुछ ना है, बस केवल साड़ी फाटे, साया फाटे, ब्लाउज फाटे। रोज तोका ई एक एक जौन खरीद के देह रही हम, हाँ? कितना पैसा हम कहाँ से ले आउब तोका सब बरे? अम्मा देखा तो कितने दिन से हम ई साड़ी पहिनत ही है। आज करीबन 2 साल होइ गया। बतावा एकदम माटी माटी कुल होइ गया बाटे, इसी ये पहिने रही थे। मांगत ही के साड़ी ना दे पावत यहाँ। तोहका देई, ललका के देई, मोटका के देई, गोरका के देई, न जनी कितना साड़ी देई। रोज एक से एक जनी मुँह बाए रहत हो साड़ी बरे। अब जब तक साड़ी ना आए ना, अब एक काम ना करब, घरे के एक काम ना करब बूढ़ा। चला, ठीक है, जिन खरीदा साड़ी। ठीक है अम्मा, ठीक है, जिन खरीदा साड़ी। हम जात ही, जब तक साड़ी ना खरीदबू तब तक घरे के को काम ना करब। जा, जा बूढ़ा। काम ना करही, मुँह काढ़ ले हिन। बतावा ला। जवन जवन पतोह हमरे घरे में आइ गइन गोड़नी ने, कुल गोड़ डारती है हमार घरे। जबकि साड़ी धरे होई अपने अपने पेटी में, अपने अपने नैहरे से पाई के। कहो बतावा ला, महीने में चार दाईं नैहरे जाथिन, और रोज दुई साड़ी तीन साड़ी जौन है जब जाथिन ले आवथिन, तबो घटा बा साड़ी। अरे जा भतार काटो लोग, जैसिया हम जानते हैं। हाँ, तीन पतोह हुआ, तीनों संतापिन, आपस में पटियाती करथिन, कामे बरे। ए अम्मा, अब का बा मोटका, तू अम्मी आती बाटू? का तोका घट के बा? अम्मा ई कहत रहे, काल हम खाना बनावत रहे, चनगरिया से हमार सड़िया जवन है जर गई बाटे। अम्मा यही कहत रहे, दूसर सड़िया खरीद दे तू, तो बड़ा नीक रहत। एक्को साड़ी बाना है अम्मा। ए भतार काटिन वज्र संतापिनी हन, वज्र संतापिन। एक दूसरे के सुख देख नहीं सकती ने। अबे देखा ललका आए रहन ना, ई भतार काटी उनका देखे होए, तबे इहो चली आए। ऐसन खाना बनवत हो रोज, जवन रोज साड़ी जराए रहत हो अपन आगी में। तहार सब रोज साड़ी जरी रहत है, आग लगी रहत तोर सब साड़ी में। मैं घरे के मलकिन हो तो, तोसे ना कहब तो केसे कहब, के खरीद के देन? हाँ, तहार बेटवन सब जौन है परदेस गा है कमाए, तू ही तो बाटू, हम चली जाब बाजार से खरीद ले आउब। चुपके चुपके फोनवा में बतलात हूँ बेटौना से, तो कह ना सकतू कि सड़िया पठाई दे। कहाँ से पठवाई तहार बेटवा, जब तू मना कहे बाटू तो कहाँ से पठवाई? हाँ, तू तो कहे बाटू जौन घटे बढ़े, हम पतोह के देख ले, तू सब कमाया। तो कहे है तो का करबू, रोज साड़ी जराए रहबू, रोज रोज तोका सब साड़ी चाही। हफ्ता महीना में नैहरे जात रहतू, साड़ी पावत रहतू, तब घटा रहत तोका सबका। हे अम्मा, कब हम जाए थे? जाए थे तो हम इतने लालची ना होई कि नैहरे से साड़ी ले आओ, ठीक बा? वो ललका या गोरका, वो सब लालची यही, वो सब ले आवत हैं। हमका जिन कहू अम्मा, एका जान लो। जा, जा, जिन ले साड़ी, एको काम न करब घरे के, जा, जा बूढ़ा जा, एको काम न करबे। अब अगर साड़ी न देबो ना, तो वही करू, वही कराऊ उनसे सबसे, हम न करब कुछ। यह ला बतावा भतार काटो लोग, बतावा ला, मुँह काढ़ काढ़ चल देती हैं। अब देखा थोड़ी देर में गोरका हुआ ही कहा सकी, दू जनी आई गई है ना, जौन छोटकी है, बजर संतापिन बा, देखा, उ जरूर आए। भतार काटिन काव बताई, ऐसन ऐसन पतोहू से पाला पड़ गया बना, घोर कलयुग, घोर कलयुग आई बा। अम्मा हो। कावा गोरकी, कावा अम्मी आते तई? बड़ो साड़ी साया फट गया है का? ए अम्मा, हमार साड़ी पुरान हो गया है, घिस गया है, हमका दूसरा चाहिए अम्मा। ले, तोका सब बताए रहे ना, एक जने के जर गई बा, एक जने के फट गई बा, इनकर घिस गई बा। आप बतावा ला। काव करत रहू जौन तहार साड़ी घिस गई बाटे, यहाँ रोज साड़ी घिसी रहा था। अम्मा, इतने दिन की साड़ी हो गई है, पुरान हो गई है, पछारत पछारत जौन है साफ करत रहे, घिस गई, तो अम्मा हमका दूसरा चाहिए। आज सब भतार काटो लोग रोज साड़ी, साया, ब्लाउज घटा रहा था, कितना हम ले आके देबे तीन तीन जनी हो। आ काम करे के एक पैसा के ना है, बस कोनो पटियती करत जा, आ जौन है बैठे बैठे तीन रहिया खात जा, बस ये बुलावे तोका सबका। ए अम्मा, साड़ी हमका चाहिए, हमरे साड़ी ना है। अगर साड़ी ना देबू तो हम घरे के को काम ना करबे। जिन करत जा, भाग जा, जा हमरे घरे तीन, तीनों जनी। हाँ? का बाटू हमरे घरे में? हाँ? के करे आए बहरे का? तू सब ना करबू तो? भतार काटो लोग ना करही काम। हाँ? उनका दू जने के तो खरीद के दे देबू, हाँ, हमका काहे नाहीं देबू? हम न होई ये घरे के पतोह? भतार काटो लोग, जब हम दुआरे बोलाए थे साड़ी वाले के, फेरी वाले के, तो ओके तीन जने खरीद के देई थे, आ कहत यहू कि हमका नाहीं देतिन। जब जब नैहरे जात हू, महीने में 10 दिन तो नैहरे भाग के जात हू। हाँ, साड़ी ले आवत हू, साया ले आवत हू, कबहू हमहू के देहे बाटू एक्को कुछ? तोका सब रोज हम बजार रही साड़ी। ए अम्मा, ना देबू ना तो घरे के कमाई, एको कमो ना करब, फिर चली जाब नैहरे। जा भतार काटो लोग, जा, तीन के तीन जने भाग जाओ, फिर परत जा हमार घर छोड़ के। देखत हा तू सब, जवन जवन पतोह हुए भैया ना, हमार घर बर्बाद कर दिए हैं, बर्बाद। बतावा ला, साड़ी, साया, ब्लाउज रोज घटा रहा था। महीना में चार दाईं नैहरे जात हन, आ नैहरे से ले आवत हन, कभू केहू हमका देहे नाहीं बाटन कुछ अबे। हाँ? और रोज जोने इतनी चालाक ही है धन, इतनी संतापिन ही है ना, रखे रही तबो कही कि हमरे साड़ी नाहीं न, हे नाहीं न, हो नाहीं न। अरे जाई, जवन जवन पतोह हुए ना, भगवान करे, राम करे, ओफर परी धन। बतावा, तीन के तीन ने कहिन कि साड़ी न देबू तो काम न करबई। हे भगवान राम बको, का करी हम? साड़ी वाला, फेरी वाला, साड़ी ले लो, रंग बिरंगी साड़ी ले लो। ओ, आ देखा, साड़ी वाला आई के। चला, चला, काम करे, एक एक ठी खरीद के देंगे। हाँ, बेटौना पैसा पठाए रहा, कुछ रखे बाटी, दे दे, नाहीं तो बिहानी होए कि बूढ़ा को दिहिन ना आए। हाँ, भतार काटी कहे के ऊ है, साड़ी ना खरीदबू तो काम ना करबे। तो चलिए, अब की बार दे दी, बाकी आगे देखब। ए भैया साड़ी वाले, ए, हियाँ आवत। आइ गए अम्मा, आइ गए। ई बनारसी साड़ी है, बनारसी साड़ी। बनारसी हो चाहे फारसी हो, तू लेके आओ, बताई। ई कैसे देहा सड़िया तू? अरे अम्मा, सड़िया पसंद कैल्या, आ मोल भाव जौन है तब बाद में बताई देबे। बहुत सस्ता साड़ी है, अच्छी साड़ी है अम्मा, अच्छी साड़ी, बनारसी साड़ी है, देखत हो, रंग बिरंगी, एकदम मस्त मजबूत साड़ी। ठीक है, निचवा रखा, तब तो देखी। अम्मा, साड़ी देख ला, साड़ी में कौनो कमी ना है ना, साड़ी एकदम मजबूत है, एकदम मजबूत। एक दाएं ले लेबू ना तो कई साल चले, एकदम नवा के नवा ही रहे, चमकत रहे। वो तो देखत है, देखत है साड़ी, सड़िया तो ठीक ही लागत बा। आ ये खिदा हमरे हाथों में देखी था, सड़िया तो ठीक ही ठाक बाटे। चला ठीक है, बतावा, तीन साड़ी ही में के दे दे। आ कै रुपये पड़े? अरे अम्मा, तीन साड़ी लेत यहाँ तो तीन साड़ी कम से कम 3000 रुपये के पड़े। तहार दिमाग मा खराब बा का, इतना महंगी साड़ी, हाँ? मेहरारू जान के चूतिया बनवत है हमका। अरे अम्मा, अरे अम्मा, रोबा जिन अम्मा, 3000 बा, लेकिन देखा, हमरो धंधा पानी है, चार पैसा ना कमाबे तो कहाँ से कैसे होए? अरे तो भगवती काटू, जौन है इकट्ठे हमसे लुटबे, हाँ? अरे कुछ कम करा। सही से मोल भाव करबे, तो तीन साड़ी ले लेब, हमरे तीन पतोह हैं, तीनों बरे। या, अम्मा बनारसी साड़ी खरीद दीन हमका बरे। बहुत बढ़िया अम्मा, बहुत बढ़िया। अरे वाह अम्मा, बहुत बढ़िया अम्मा, बहुत बढ़िया। अम्मा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया अम्मा। आज जात गऊ का तीनों जनी, हम जानत रहे, हम जानत रहे तू सब अउबो। हाँ? ले, बेरा ले जा, एक एक साड़ी ले ले जा। अब तो कमो करत जाबू ना? हाँ? अरे अम्मा, अब तो बिना कहे करबे, अब तो बिना कहे करबे अम्मा कुल कमवा। अम्मा, अब टेंशन जिन लो, अब कुल काम कर देबे, बस तू बैठी रहा बस। ऐसने ही साड़ी खरीद के हमका सब दे रहा। हाँ अम्मा, हाँ, अब कुल काम करबे। हाँ, भतार काटो लोग, हाँ, संतापिन। अब तो करबे करबू ना, चार दिन करबू, फिर कहबू हमारे ही फट गया, हाँ, फट गया। तो ओके तीन दिन जानत बाटी हम कितनी संतापिनी हो। ए भैया, इहिन को दो साड़ी और दे दा। देत ही अम्मा, देत ही, बेरा ले, छाँट ला, छाँट ला सब। साड़ी में कौनो कमी ना है ना, साड़ी एकदम मजबूत यहाँ, चमकत है। ले, ले जा के साड़ी, साड़ी बरे कोहार रहत गऊ ना, ला, अब ले जा, अब जा, जा घरे में पहिन पहिन आवत जा, एकदम हम देखी कैसे लागत हो साड़ी में तू सब, भूत लागत हो, प्रेत लागत बाटू। तो सड़िया बहुत नीक बा, बहुत नीक बा, हे राम हो, बनारसी साड़ी आए। जात ही, जात ही, लागे पहिर के, ई लागे पहिर के अम्मा आवत ही। हाँ, जा, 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 पहिर के तुरंत आवत जा, देखावत जा हमका कैसे लागत बाटू। हे अम्मा, अब हमरो पैसा कौड़ी दा, चली। सही से बतावा, कितना देई? तू तो 1000 रुपये कहे बाटा। अहे अम्मा, कितना नफा पाई था, ज्यादा ना है। 800 रुपये खरीद दाम है अम्मा, 100 रुपये कम कर दिया, 900 रुपया अम्मा दे दे, तोहरे लिए अम्मा, तोहरे लिए। ठीक है, ला पैसा। ठीक है अम्मा, चलते ही फिर साड़ी लेके होत बुलाऊ। हाँ, ठीक है, ठीक है, जा, जा। अच्छा अम्मा, पा लागी। खुश रहा, जिया निकेत रहा, जा। चला, चला, भतार काटो रे, फुर्सत मिला। हाँ, साड़ी बरे कोहार रहे, रोज साड़ी फटत रहत, जरत रहत, घिसत रहत इनका सबका। ले आवे भतार काटो हरे पहिन पहिन देखी कैसे लागत ये। का करती है रे तोहन घरा में? अरे जल्दी सड़िया पहिर के आओ तो धन, का करती है? कटार काटो लोग घुस गयो घरे में, निकरे के नाम। तू सब तो एकदम करिश्मा कपूर फेल कइ देहे बाटो। अरे संतापिन, सही में अम्मा, करिश्मा कपूर फेल यहाँ हमरे सबके आगे। और का अम्मा, देखा तो सज लेइ थे ना, हीरोइन फेल हमरे सबके आगे। और का मोटका भतार काटो, और का साड़ी खरीदवाए हूँ ना, अब ले कामे नाई करत रहो भाई, खासतिया हाँ। भाभी एकदम खूब टाप लागत यहाँ, एकदम हीरोइन लागत यहाँ, बहुत सुंदर लागत यहाँ। ए अम्मा, मोटके की बड़ाई करबू का हमरो करबू? अरे हमहू के देखा, निक लागत है कि नाई? तू तो भतार काटो सबसे खूबसूरत लागत हो, हाथ गोड़ सी के, गाड़ बंदूक एस, हाँ, चिमिरकी एस, सुंदर लागत है। साड़ी बरे अब ले कामे ना करत रहे ना, कहो बतावल तीन मिनट साड़ी खरीद दे है ना। यह देखा, देखा कैसे हंसत यहाँ, देख, देख, देखा, देखा, देखा था, देखा था, कैसे खींच न पोरे हाथ गने सब। मान परत बा इनका सक, जौन है पैर जमीन पे पड़ता ही ना है ना, हवा में बाटिन। ए मामा, अब देख रहे निक लागत है ना? हाँ, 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 तीनों जनी निक लागत हो। ऐसे नहीं कमो मिल बाटे करा, हाँ? संतापिन जिन करा, पटियाती जिन करा, तब तो जानी निक लागत हो। तीनों भाभी एकदम बहुत टाप लागत यहाँ। करे सोखो भगवती काटे, हाँ? तो हमरे पतोहू नजर लगावे बैठे, भाग यहाँ से, भाग भगवती काटे। अरे काकी, काकी नजर नाय लगावत ही काकी। भगवती काटू चले जाए दुआरे से हमरे। चुक्की उठाई झाड़ू। ये मुटकी ले आओ झाड़ू, ये तो मारी भगवती काटे का। अरे काकी, काकी जात ही, जात ही, काकी जात ही। अभी बतावा जा तू सब, ई जो साड़ी खरीद के देहे ही, ई कई दिन चले, कई दिन में फाटे, एक हफ्ता में कि 10 दिन में कि 15 दिन में? ए अम्मा, ई बनारसी साड़ी है, बनारसी साड़ी जल्दी फाटत नाई, बहुत मजबूत साड़ी है। देखा तो कितना सुंदर लागत है ई। सुंदर तो लागत या मोटका, खाए खाए मोटान यहाँ, चर्बियान यहाँ ना, तुहे सब सुंदर लागत या। हेमा मालिनी लागत हो एकदम, हेमा मालिनी, हेमा मालिनी के महतारी भई हो। ए वाह अम्मा, तोहरे मुँह से बड़ाई सुन के आपन ना बहुत खुश होइ गए हम। अम्मा, हम जूही चावला लागत है कि नहीं? ए, तू ललका जूही चावला की अम्मा लागत हो। तू तो बहुत अच्छी लागत हो, सबसे सुंदर तू ही लागत हो। अम्मा, हम करिश्मा कपूर लागत है कि नहीं? अरे गोरका, तू करिश्मा कपूर ना, करिश्मा कपूर के सगी बहिन लागत हो। इतनी सुंदर लागत है अम्मा, इतनी सुंदर। ए अम्मा, भगवान करे, भगवान करे तोके जुग जुग बनाए रहे भगवान। ऐसने ही साड़ी हमका सब खरीद के देहे रहा। भतार काटो लोग, तोका सब साड़ी खरीद के देहे रही, और ना खरीद के दे तो एक लोटा पानी ना पूछत जा। देख ले जा, आपो सब देख ले जा, ये कलयुग का पतोह है, कलयुग का पतोह। इनका साड़ी साया खरीद के देबा तो ये जौन है होई है, और नहीं ठीक से पनियो न पूछी है। ये तीनों जनी ना इतनी संतापनी है ना, एक दूसरे के लिए देख के ना जरत रहत हैं। लेकिन आज नई साड़ी खरीद के दे है ना, कैसे खुशी यहाँ खीस न पोरत यहाँ। आ देखा या मोटका भतार काटो के, कैसे खीस न पोरे हैं। अब यही साड़ी पहन के परसों जाब नैहरे। भतार काटो अबे नैहरे के बाकी बा, अबे परसों गई रहू, फिर परसों जाबू। अम्मा जो सड़िया है बनारसी, एके जाब देखावे। अबे नैहरों जाबू देखावे, साड़ी पाए बाटी हम। अम्मा अगर दीदी जाई ना, हमहू नैहरे जाबे, हमहू साड़ी देखावे जाब। अम्मा अगर छोटको जाई ना, तो हमहू जाबे। भतार काटो लोग, हाँ, एक दूसरे खुशी ना देख पाओ, तू ये पटेती करू, संतापिन करू सब दिन। अरे जा तो एक जनी जा, हाँ, तीनों जनी साथ हो जाबू सबके, उत के यहाँ करे धरे। देख ले जाए, आपो सब वीडियो शेयर कर जाए और लाइक कर जाए, सब्सक्राइब कर जाए। ऐसे नहीं मजेदार वीडियो लेके आवत रहा, मिले अगले वीडियो तो।